हे बहिनी, केहू से पूछो पाछो, कोहली के भर खड़ा रहा जाई? सब तैयार नाई है घर के। आ कुल अपने काम में मस्त है, कौने से पूछे? उहा आवत है, उहा आवत है, उहा आवत है, एक मिला, एक मिला आवत है बड़की जिज्जी, पूछी। साहब, हमरे लगे पुरनका परसलिया वाला एक आधार कार्ड है, वह आधार कार्ड से काम नाई चली? एक साल में कहूँ पुरान थोरो ना होई गए होई आधार कार्डवा, कहो साहब। क्या गड़बड़ी है उसमें? तुम्हारे पुराने आधार कार्ड में क्या गड़बड़ी है? उ का बोलत है साहब ना, नौवा गड़बड़ाई गा है, गलत होई गा है, लेकिन अभी नवा है, पुरान नाई भा है, तो चली जाई जब नवा है। अरे, जब नाम गड़बड़ है तो वो मान्य थोड़ी ना होगा, वो नहीं माना जाएगा। सब लोग अपना अपना नाम बताओ, नोट करा लो, आधार कार्ड सबका सही हो जाएगा, जिनका जिनका नाम गड़बड़ है। साहब, हमें बहुत जल्दी है, पहिले हमार नोट कइ लो नाव। लाइन में खड़े रहो, लाइन से होगा सबका। हाँ, चलो नाम नोट करा लो। क्या नाम है आपका? साहब, बड़की जिज्जी। अरे, पुराने आधार कार्ड में क्या नाम था? बड़की जिज्जी कोई नाम होता है? हो देखो, तनी सब जने बताओ इन्हें तो। नाहीं हमार गाँव में बड़की जिज्जी नाव है, हमरे ही गाँव के सब जने हुए, एक लाइन में सब खड़ा है। और तुम्हारा क्या नाम है? साहब, ललका। ओहो, गजब गजब नाम है भाई। अच्छा चलो तुम बताओ, तुम्हारा क्या नाम है? दखिनहा तो। एक लोग तो भाग गई। चलो तुम बताओ बाबा जी, तुम्हारा क्या नाम है? पोपटा है। दुई नाव है साहब, पोपटा है और छेदी, छेदी। अरे, 100 नाम से मतलब नहीं है, एक नाम लिखा जाएगा, चाहे पोपटाहे लिखाओ चाहे छेदी। साहब, हमार नाव है सुखे। तब तो तुम अपने जीवन में बड़े सुखी होगे सुखे, इसीलिए तुम्हारे माँ बाप ने तुम्हारा नाम सुखे रखा है। नाही साहब, बियाहवे नाई होत है हमार, तो सुखी कहाँ हई? बियाह ना होए के नाते सुखात हई खाली। सुनो, तुमने बताया अपना नाम कि हमारा नाम बड़की जिज्जी है। बड़की जिज्जी के अलावा कोई और नाम बचपन में तुम्हारे माँ बाप रखे थे, वो नाम हमको बताओ। हाँ साहब, चंपा देवी। और साहब, हमार नाम रज्जो है। अब जब कहो है कि तोहरे लोग के छोटे पर की नाव बताओ, तो हमार नाव रज्जो रज्जो हम सब कहत रहा हुआ, लेकिन ससुररिया में बियाह कान तो सब दखिनहा कहे लाग। तो हम जानी ये बड़ी होए वाला नौवा बतावे ख दखिनहा, तब बताए दिया ना तुहे साहब, ना तो रज्जो लिखा जात बा आधार कार्डवा पर। साहब, हमार नाव ललका है। बियाह होए के बाद यह सब हमें ललका कहे लाग ससुररिया में, लेकिन एसे पहिले हमार नाव कम्मो रहा। नैहरे हम बड़ा काम करत रहन, यही नाते हमरे अम्मा अम्मा कम्मो नाव धराए दिए रही, उहे नाव हमार परी गए रहा। तो हमरो मालूम आधार कार्ड में कम्मो लिखे के परी, ललका नाई। साहब, हमार तो सुनबे किहो, चंपा देवी। तो बड़की जिज्जी नाई रही साहब? बड़की जिज्जी तो ढेर मनई कहाला, चंपा देवी बहुत कमय मनई जानाला, तो जौन ढेर मनई नौवा जाने उहे रखो साहब। तुम लोग अपना पुराना आधार कार्ड लेकर आए हो? जब साहब अपने आहई हमरे लोग, तो पुरनका आधार कार्ड का होई, जब साक्षात खड़िए हई। हमरे लोग कहूँ झूठे थोरो बताइत है। बड़की जिज्जी, ललका, दखिनहा, पोपटाहे, सुखे, केहू नाई झूठ बोलत है, सबके नाव इहे है। अब आपका जौन मन कहे अपने मन से लिख लियो। और चाहे जाओ साहब गउँवा में पूछ लो सबसे, ना विश्वास परे हमरे बतिया के, दूध का दूध पानी का पानी होइ जाई साहब। अरे तुम लोग जाओ यहाँ से, खोपड़ी ना खाओ। पुराना आधार कार्ड लाना और जो नाम उसमें रहेगा वही लिख देंगे। भागो जाओ यहाँ से। हेलो, हेलो, हाँ हाँ, आ रहे हैं, आ रहे हैं सर, आ रहे हैं। चलो बड़की जिज्जी, अब कहत है पुरनका लइके आयो, तब नौका बनइबे। आ दादा, हम्मे तो लागत है ये बिलवाए दीहैं। जात है छोटइये पर की नाव रखे, छोटइये का फोटो अबे केहू देखाओ तो केहू हमरे लोग का चीन्ही? अब बड़े पर सब जानत बा। अब बड़की जिज्जी नाई लिखत है। हमार तो कुल अब हमरे रिसिया लागत बा, मना कहता गरियाई मनैया का। और मुँहा पर बस सौ सौ गारी दी सही होइ जइहैं। चलो घरे समझा जाई मर्दन से। पढ़ा लिखा के मुँहे ढेर नाई लागे लायक है। चलो घर ही समझा जाई, अपने अपने मर्द से समझ लियो, ठीक रही। इनसे समझो तबे दुनिया के कानून बतइहैं। बड़का साहब बना है। अरे भौजी, तोहरे लोग के चक्कर में हमरो काम नाई भय। काहे, तहार बियाह कराए देते का साहब? हे बहिनी चलो, ना ये बाई का साहब डटिहैं, भाग लियो उनके आवस पहिले।